भैया, बाबू, बहनी, हम मोटका जिज्जी, हमरे पूरे टीम की तरफ से आपका और आपके पूरे परिवार का होली के शुभ अवसर पर बहुत बहुत शुभकामनाएं। अरे ए ललिका, एक काम करो बच्ची, जल्दी जल्दी पियजिया जाए कहिया काट लो, नाश्ता वास्ता तो तैयार होइन के बाटे। अब्बे गवैया आए पहुँचते होइहैं, तो लाओ चिकनवा जल्दी से नहीं बनाई, तो उन्हें गरमे गरम आपन खाई लिया नाश्ता करे के बदिया। अरे हाँ जिज्जी हाँ, बस जाते बाटी, लेके आइत बाटन पियजिया उजिया, काटित बाटन, फटाक से नहीं चिकनवा तो बनाई दियो, बस पहुँचते होइहैं, फोनो किया ना, ज्यादा दूर नाहीं पहुँचा बाटेन। अरे ए बहिनी, मोटका और ललिका, मने आज होली हुए, कुल लड़िकवे होली वोली खेले लाग बाटिन, तोहरे सबके नाश्ता तैयार होइ गए होए, तो लाओ लड़कवन के दे दो, खाई लिए। और गवैया आवत हैं, आपन लेट लपेट अइहैं, खाई लिए हुए। लड़कवे भुखान बाटे नाहीं तो अब खेले निकल जइहैं तो संझा भर ले अइहैं नाहीं। अरे नाहीं अम्मा नाहीं, ललिका फोन करे रही, बस पहुँचे ही वाला बाटे, बस ज्यादा टाइम नाहीं लागी, 10 मिनट लागी। आवे फिर ओकरे बाद नाश्ता वास्ता कइ लिए, फिर ओकरे बाद लड़िको जाते नाहीं खातिन, आपन का करे के बाय। अरे नाहीं अम्मा नाहीं, लड़कवन कहिया नाश्ता दे दिए होइत, लेकिन जनते नाहीं बच्ची, अब सीधे कहूँ आवे कहे ना कि हमरे सबका जूठ नाश्ता दीन बाटे, यही के नाते हम कहित बाटे नाहीं जा, 10 मिनट लागी। अच्छा तो ठीक बाटे, तोहरे सब आपन ई चिकनवा उकनवा बनाई लो तो ना, आवे गरमे गरम खाई लिए। और चलित बा हम बाहर में देखित बाटे, आई जात है तो तुरंते अपन पानी दाना लाके यहाँ दियो। अरे कहो ललिका, मने एक बात बताओ, बूढ़ा हमेशा अपने बिटियावा कहिया सजा के बैठाए रहत हैं कि अरे हमार बिटियावा यस बा, हमार बिटियावा वस बाटी, हमेशा ओका हाथ में लिए रहत ही। अरे आज ऐसा का भवा बाटे कि लड़कवन कहिया इतना मोह लाग गवा, ना आए का कहत बाटी कि अरे नाश्ता वाला कहिया दे दो, खाए पी लिए। अपन गवैया बच्ची अइबे करिहैं तो खाबे करिहैं। ऐसन का होई गवा बाटे, ऐसन तो पहिला बार कहीं बाटे। अरे जिज्जी, तू जानिन नाई पाई लागत बाटे, मने इतना कुल बड़ा कांड होई गया बाटे, तोहे पता नाई चला। अबहीं पिछले हफ्तवा सुन नाई पाई रहा, एक ठो महतारी अपने बेटवा कहिया धन जायदाद ना दिए के बजाय अपने बिटिया कहिया दे दिहिस। और उ बिटिया अपने नाव करावे के बाद ही बिटिया दमाद मिलके पूरा बूढ़ी कहिया खदियार दीन घर से अपने महतारी कहिया बिटिया बदे। बताओ, यह सुन के उनके परान चुरकी पहिया आई के बाटे, यही के नाते अहमियत कहीं बा। ए चलो भला भवा बहिनी, ठीक है भवा, कम से कम बूढ़ा समझी हमरे लोग कहिया तो, नाई तो हमेशा जौन मेर देखत रही, जौन मेर चिल्लात रही, का बतावे। अपने बिटिया अगर जो बुलाई नहीं घर पे तो समझ लियो हमरे सबका जीना मुश्किल हो जात रहा। अरे ए मोटका, नाश्तवा लेके चलो बच्ची, नाश्तवा लेके चलो। आई गे बाटे, आई गे बाटे गवैया, हमरे बच्ची आई गे बाटे। कह दो कहाँ के छोटकी, पनिया उनिया लेके जाए दिया अपन। छोटकी, ए छोटकी, बिटिया, कहाँ बाटी बच्ची तू? मने आओ, यह तोहरे दीदी और तोहरे जीजा आई गे बाटे, आए का पानी वानी देबू कि नाई देबू? मने तोहरे भाभी लोग बनावत बाटी खाना ही, तू आ कहिया पनिया दाना दे दियो तो। का हो माई, का कहत बाटे? कौनो काम बाटे का? मने आए बाटे जीजा दीदी वहीं लगा बैठी रहन, बताओ का काम बा? अरे बच्ची, कौनो काम वाम नाई बाटे, तोहरे दोनों भाभी मिलके खाना पीना बनावत बाटी, तो आए कहिया अपन पनिया दाना पियाई दियो तो दीदी कहिया और जीजा कहिया अपने तू चलित बाटे उनके लगा, हम बैठित बाटे ना, अपन बोलित बतुआइत बाटे तब तक। बताओ भाभी, का लेके जाए के बाटे? नाश्ता में यहाँ का बनाए बाटे, लेके जाए के यहाँ दे दिया, अपन खाए वाए लिए। लिया बच्ची, पहले गोझियावा दे, अपन मीठा खाए, कहिया पानी वानी पिए, फिर ओकरे बाद चना ले जाओ, समोसा ले जाओ। ए बच्ची ललिका, हम जाइत बा पेजिया ले आइत बाटे, और लाओ बनाए ले जल्दी से नी चिकनो, ताकि टाइमिया बचा रहे, अपन होलिया होलिया खेल लिया जा अपनहु सब है। मने गवैया पहला बार घरे आए बाटे, उनके साथे अच्छे से खेला जाए होली, ताकि उन्हें याद रखें। अरे हाँ हाँ जिज्जी, जाओ जाओ तो लेके आओ पेजिया, हम काट दीत बाटे, तब तक अपन मसाला वसाला तैयार कर लिहो तू, और लेके आओ बच्ची का लेके जाए, अपन समोसा चना दे दिए खा जब तक गवैया बच्ची। अरे भाभी, पनिया पी बहिन बाटे, अपन लाओ चाय और चनवा लेके जाई हम, और पानी वानी दे दिए रहन अपन नला पर से हम, और लाओ ये चनवा समोसवा लेके जाके दे दिए। अरे हाँ हाँ बच्ची, लेओ लेके जाओ, तनी से कह दियो बच्ची से नहीं कि आए कहीं अंदरवा बैठे हैं, अपन थोड़े बोल बतुआई लिया जाए, काफी दिन हो गए आए नहीं रहना ये रे घूमे। अरे हाँ हाँ भाभी, जाए कहित बाटे, नाश्ता कइ ले दीदी, फिर ओकरे बाद आए कहीं तुरंते घरे में बैठी है, मने तोरो से मिलिए भेटइहे कि नाहीं भेटइहे भाई। लियो बहिन ललिका, प्याज लहसुन मिर्चा कुलिया ले आए बाटी, एका काट पीट दियो, मसलवा पीस दियो, अब आए कहीं हम तुरंते छौंका लगाई दी बाटन, होई जाए तौने तैयार। अब अपन फिर ओकरे बाद आवे गवैया बच्ची खाए, और फिर ओकरे बाद होली खेला जा मौज मस्ती से ना। ए बहिनी मोटका, तनी से जल्दी से नी खाना बनाओ, गवैया कहत बाटे बस घर से खाना वाना खाए काहे नाहीं बाटी हम, भूख हमरे बहुत कसके लाग बाटे, खाना पीना जल्दी से नी बनाओ, फिर ओकरे बाद होलियो तो खेले के बाटे, आज होली का अपने त्योहार होई। अरे अरे अम्मा, पतोहिया, चलो तू केतना आधा टाइम घंटा लगे गवैया के लगा बैठो, बहुत भुखान बाटे इतना कसके। हमार बिटिया इतना दूर से आए बाटी, वहू के भूख लाग बाटे, बनाई दे तो जल्दी से, नहीं तो खाई लेते चल के वहन। अरे ए अम्मा, खनवा होई के बाटे कब्बे से, नाई बच्ची कहिया कह दियो कि आवे खनवा लिहे जा दे गवैया कहिया बच्ची कहिया। और जब खनवा खाए होइए बच्ची तो कह देवा के अंदर में थोड़ी देर बैठा, हमरहू सब होई बन के कुछ, हमरहू से बोल बतुआई लिए। अरे ठीक बा दुल्हन, बस जाए के हम तुरंते भेजित बाटन बिटियावा कहिया कि लाए खनवा दिए ये लोग कहिया। अरे ए भाभी, अम्मा कही बाटे कि लाए कहिया जीजा कहिया दीदी के खनवा दे दियो, तो परस दियो खनवा लेके जाके दे दी, खाए लिए। अरे हाँ हाँ बच्ची रुका, बस 2 मिनट रुका, बस परस के तुरंते देते बाटी, लेके जाए के यहाँ दे दियो। लियो जीजी लियो, लियो दे दियो बच्ची के यहाँ लेके जाए अपन। लियो बच्ची, लेके जाए के यहाँ दे दियो गवैया कहिया खाए लिए। और बच्ची से नहीं कह देवा के अंदरवा बैठे, पता नहीं का इनका करत बाटी, घर में यहाँ खाए लिए। ए मोटका, बच्ची खनवा ई घर ही में यहाँ लगाई दियो, वो आज घर ही में यहाँ खाई। उहे बतिया तो हम कहे रहे हैं ना अपन कि आवे घरे मइहाँ खाई ले, का हुआँ बाहर बैठ के यहाँ खइहैं। अच्छा तो ठीक बाटे, हम बला के लेके आइत बाटेन, हाँ। लाओ बहिनी ललिका, उन्हों कहिया परस दियो, उन्हों कहिया खाना निकारो। अरे लियो बच्ची खाओ, बड़ी मेहनत से और बड़े प्यार से बनाए बाटी तुहे खत्ती। मने बताओ, इतना दिन बाद हमरे के यहाँ घूमे आई बाटे, तू हमरे से का भुलाए भुलाए गए रही का बच्ची? और कहो बच्ची, अगर जो आज होली के त्योहार ना पड़ा होता तो हमसे मिले तू नहीं होती, दिखाए ना पड़ती नहीं है कि हाँ दिखाए पड़ी। मने क्या बताओ, कितना दिन होइ गया बाटे घूमे टहरे तू नहीं आई बाटे। अरे ए भाभी, अब जनते बाटू घरे दुआरे कितना काम रहता, जब से बाट कहिया अलगे भयनी, तब से मान लो जीव के सांसत बाटे। जितना दिन एक में रहे नमी, उतना दिन बड़ा सुकून रहा, समझ लो मिल बांट के सब काम कइ लिया जात रहा। और जब से बाट के हम अलग भयन बाटे, तब से पूरा काम हमरे सिर पर एकदम मैं कहिया गिर पड़त है, करे के पड़त है हमही कहिया। और हम तो यह कहब ना भाभी, आपन दोनों तीनों जनी कब्बो बाटे बाटे कहिया नाव ना लिहो। अरे परिवार अगर जो एक में बनके रहत है तो बहुत मजबूत रहत है, अगर जो टूट जात है वैसे तो बहुत कमजोर हो जात है। ई चीज हम भोगे बाटी, यही नाते कहित बा कि बाटे वाला नाव कब्बो ना लिहो। अरे नाई नाई बच्ची, ऐसन कौनो बात नाई बाटे, हमरे सबके मइहाँ ई मनोबतिया नाई आई। तो सुनो भाभी, आए बाटे आज, हमरे वो आए बाटे, उन्हें इतना कायदे से ना रंग लगाई दियो, इतना कायदे से ना रंग लगाई दियो कि उनहू का याद रखे कि हाँ होली मइहाँ हम ससुरारी गए रहन होली खेले, जवन मेर हमार रंग के भेजिन कि का बतावे। अरे हाँ हाँ बच्ची, बस जल्दी जल्दी तू खाई ले, ओकरे बाद ही बर्तन सर्तन सफाई, तब ओकरे बाद रंग का प्रोग्राम बनाई हम, पूरा कलर वलर घोरी आपन। अरे हाँ भाभी, खा दे बाटी, हमार चिंता ना करो, अपन तोरे सब प्रोग्राम बनाओ, देखत बाटू, नहीं तो होली का टाइम निकल जाई तो फिर ओकरे बाद यहीं बैठबू। अरे, ई कौन बच्ची तोरे सब करे बाटे? जवन रंगा खेल के लेके आए, कुछ बताइबो हम बाटे, खाना पीना सब खा लो, थोड़ी देर आराम कर लियो, जो बढ़िया होली खेला तो सब जने मौज मस्ती होली के मजा ससुरारी में हुअत का है, और जितना जने फिर ओकरे बाद इन्हें देखे के बाद सब कहिए ससुरारी में होली खेला, ससुरारी में होली खेला। बात तो इन्हें याद आई, आज का दिन ये ना भूली है। लेके आओ, लेके आओ ललिका, तू जाओ रंगा लेके आओ तो, और बच्ची तू जाओ लेके आओ फटाफट। चलो बहिनी चलो, कलर उलर ई रंग अबीर कुल तैयार होइ गए बाटे। अब खाली गवहिया के मिलके नहुआवे के बाटे, सब मिलके इतना नहुआए जो कि उनहु ससुरार याद रखे। अरे ए भाभी, हम कितना देर से छटपटात रहन कि कब जीजा के ऊपर रंगा डाले के मिली, कब जीजा के ऊपर रंगा डाले के मिली, लेकिन अब आई गए बाटे उ समैया। चलो नहीं ई मेर बोरा रंग से नहीं कि उनहु याद करिए कि हाँ हमार साली हमें रंग लगाए रहे। अरे जाओ भला भाई, तोरे सब खाली खाल बात कहिए छटबो। चलो हुआँ बैठा बाटे, अगोरत बाटे हुए। चलो एक बैग उनके ऊपर टूट पड़ो, जैसे राक्षस टूट पड़ा था ना, वैसे रंगा लेके टूट पड़ो, ताकि उनहु एकदम से ना चौंक जाए। अरे ए जीजी, चलो लेट ना करो, लेट ना करो, चलो आज उन्हें जवन मेर लथियारा जाई, जवन मेर लथियारा जाई कि उनहु का जनिए कि हाँ, हम आज कहाँ फंस गए बाटे। एक चीज है भाई लोग, ससुरारी में होली के दिने आई बड़ा सुखदाई रहत है, इतना सेवा सत्कार मिलाई कि का बताई तोहरे लोग से। अब अच्छे अच्छे रंग वंग होली वोली होइ जाए, ओकरे बाद चली घर की ओर अपने हम। अरे, अरे, ई का, ई का? अरे, ई कौन यार रंग लगावे भाई? अरे, आराम से लगाओ, थोड़े लगवही के होई तो। अरे, बैठा बाटी, आपन खेल लेवा, कहिया होली एक बैग टूट पड़त बाटे, एकदम से ना जान पड़त बाटे दुश्मन होई हम का? अरे, ए गवहिया, चौंकव ना, चौंकव ना बाबू, हमरे यहाँ यही मेर होली खेल जात बाटे, नहीं नोखे में एक दिन तो अइबो किहो बाटे होली कहिया वो घूमे, और कायदे से रंग ना लगावा जाए हमरे। अरे रहाई दे बाबू, रहाई दियो, अब ना लगाओ भैया, अब ना लगाओ हो, नाहीं तो छुटबे ना करी हमरे 10 दिन तक। अरे काहे हो जीजा, इतना दिन बाद तो मिलो बाटे होली के दिने वो, और तुम्हें हम छोड़ दिया ऐसे? कौनो पन्ना में नाहीं लिखा बाटे कि तुम्हें ऐसे छोड़ दिया हम बिना लथारे। अरे भाई, यहू मेर क्यों रंग लगावत है? पटक कहिया चार चार जने हमरे ऊपर लपटियाई जाओ, फिर ओकरे बाद रंग लगाओ, तो यह मेर थोड़ी ना होता है। एक एक जने आओ ना, हमहू रंग दी तो ही लागे हमार नाव नाहीं जाने रहो। तो चलो ठीक बाटे भैया, बाबू, बहिनी, हमहू खेल ली होली कायदे से ना ये लोग के साथ। अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ है तो चैनल का सब्सक्राइब करा जाए और बेल आइकन का प्रेस कर दिया जाए और आप लोग भी अच्छे से होली खेला जाए। तो आज का वीडियो बस यहीं तक, धन्यवाद।